ये हमार मोटकी, हमार मोटकी रहत रही, एक्को काम नाई करे के परत रहा हम्मे। घर से लइके बाहरे तक कुल कई ढारत रही हमार मोटकी। अब पूरा काम हमही करे के परत है। ई दहिजरक पूत बनवरियो कानी कहाँ बाटे, नाई तनी भर अपने माई के काम में हाथ तनी भर बटाई देई। आ ललकी दखिनहिया वनहुन दूनो आवत रही जब हमार मोटकनी रही, अब वनहुन नाई अउती भतार काटिन। आए पूरा काम कई कई है थकी गए बाटी, बुढ़ापा में इहे कुल करे परत है। ए हमार मोटकनी। अपने मोटकनी के हम एतना बोलत रहेन, एतना चिल्लात रहेन, एतना गरियावत रहेन, नीक कमवा करे तो हम ओका गरियाई, एतना बोली, लेकिन उ आज तक जबान नाई लड़ाए रही हमसे। हमार मोटकनी, हमार मोटकनी नहीं के कानी कवन दहिजरा पूत आइ करे, ओका पैसवे चाहत रहा, लिहे गए हुअत, पूरा लूटि लइ गए हुअत। हमरे मोटकनी का करे दाग दिहिस हमार मइया। अब हमें पूरा घरा कमवा करे के परत बाटे। दहिजरा पूत बनवरियो दिना भर गायब रहला, आज तो सुबेरे में से नाई आए, साँझ होई गए, कानी कहाँ बाटे, ना खाए है ना पिए है, उहो नाई बाटे। हाँ, नाई तो पूरा घर के काम अकेले करो, बुढ़ापा में इहे कुल करे के परत है। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बाटू घरा? बड़की जिज्जी? ई काहे बड़की जिज्जी बोलावत ही? उनके लोग का नाई पता है का कि बड़की जिज्जी अब यह दुनिया में नाई बाटी? अरे अम्मा, बड़की जिज्जी कहाँ ही जानत बाटी? और तब से बोलाए नाई, नाई निकल के। आ जानत ही बड़की जिज्जी कहाँ बाटी अम्मा? दखिनहा नहीं के तोहरे बिलगात नाई बाटे आए, बुढ़ाए हम गए ना सठियाए तू गए बाटिउ नहीं, मने देखात नाई बाटे तोहरे, एतना याददास्तवा कम होई गए बाटे तहार कि अभी दुइयो दिन नाई भए हमरे मोटकनी के गए और तू इही लागे से ओका भुलाई गयू कि उ कहाँ बाय कहाँ नाई बाय आए। उ हमरे लोग के छोड़ के चली गई, तोहरे एतना नाई याद बाय। अरे ये हमार मइया, ई तो हम भुलाई गए रहन अम्मा कि बड़की जिज्जी अब एह दुनिया में नाई बाटी। हम भुलाई गए रहन, हमरे दिमगवे से उतरी गए। आ हमार आदत परा रहा उते घरी बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करे का, तो हम बोलाई दिहन। अच्छा चलो ठीक बा, सुबेरे में से तोहरहू लोग तो नाई देखाए परी रही, वस तो मोटकनी रहत रही तो सब जनी यहीं रहत रही, अब बस हम अकेले ही तो नाई आए पउतू तोहरहू लोग। आओ बैठो। अरे दखिनहा, तू यहीं बाटी, हमहू अउते रहेन। हाँ हो ललका जिज्जी, यहीं बाटी, यहीं रहेन, आयन है, बहिन के आयन है। हाँ, हमहू कहेन चली, आओ, अम्मा के तनी भर काम वाम करवाई दिए, अपन काम वाम कई के घरे बाहरे कुल कई के आइत बाटी। हम कहेन जाई वनहू तनी भर मदद करवाए आई। रहाई दियो, रहाई दियो, हम अपन कुल काम कई लिए बाटी। मने ये संझा का आए बाटी हमार काम करवावे, सुबेरवा तक तो नाई देखाए परी हो तोहरे लोग आए। ए जुन आए बाटी कि तोहरे लोग आए बाटी हमार काम करवावे, रहाई दियो। चुपाई मार के बैठो, खाली बैठे के होता, नहीं तो जाओ। अरे हमार बड़की जिज्जी। ठीक बा अम्मा, कई लिए नीक है बाटे। आओ, खाना वाना खाए भई बाटू कि नाही? अम्मा, ए अम्मा, अम्मा, घरा बाटे कि नाही? हाँ, ये हमार मइया सुबेरे से अब जाए की आ है अम्मा, अम्मा करत चिल्ला, देखो कवन आफत लइके आए बाटे। आओ, आओ, घर ही बाटी, आओ। अरे अम्मा, इधरियन नाई देखते का, हरियन ताकत है, हरियन देख। आही रे मोरी मइया रे दादा, अरे बाप, अरे, अरे, अरे दादा, अरे दखिनाही, जवन हम देखित हई, उहे तहूँ देखत है कि नाई? हम कउनो सपना उपना त नाई देखित बाटी, आए, कउनो सपना में त नाई दुई दिन से डूबी है दादा, आए, एतना बुरा सपना देख लिहन हम। अरे मोरी मइया, अरे दखिनाही बोलते काहे नाई, जवन हम देखित है तवन ते देखत है कि नाई? अरे नाई हो ललका जिज्जी, जवन तू देखत ही तवने हमहू देखित बाटी। अरे बाप, अरे बड़कनू, ई कुल काव कई के आए बाटे हो? अरे काव होई गए हो, का होई गए तोहरे लोग ढाका यस मुँह बाई लिहे बाटी, का होई गए? अरे अम्मा पिछवा देखो, पिछवा, तनकी पिछवा मुँह फेरो। ये हमार मइया कउनो भूत चुरैल आई गए बा का, जवन तू एतना तेज तेज चिल्ला चिल्ला कहत बाटी? अहि रे मोरी मइया रे दादा, ई कुल देखे से पहिले हमही काहे नाई मरी गयन रे दादा रे मइया। ई काव कई के लाए है रे बनवरिया, ई काव कई के आए हते? मने हमरे मोटकनी के मरे दुइयो दिन नाई भए नीक के, बरही तेरही कुछु नाई भए। अउ ते इही लागेन से दूसर शादी कई के आ रे दहिजरक पूत। अम्मा, तहीं तो सुबेरवेन से रटत बाटे कि हम पूरा घर क कमवा करित बाटी, थकी गयन, घर से बहरवा तक कुल हमही करित बाटी। दहिजरू पूत नहीं का तुहें भगवती माई लूट के लइके जाए, तू मने हमार बात माने चला बाटे वहाँ। अरे बस तो कहिला कौनो कमवा करे तब तो नाई करते हो तू। आज जवन मुँहा से कहिया आओ, सुबेरवा से हम ई रटित बाटी कि हमार मोटकनी हुआ तो कई लियती, हमार मोटकनी हुआ तो कई लियती। ई नाई कहेन कि तू जाए दूसर बियाह कई आओ दहिजरू पूत। छोड़, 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 ओकर हाथ छोड़, ओकर हाथ छोड़, छोड़, ओकर हाथ छोड़। अरे अम्मा, अब उनसे हम सात फेरा रहि के सातों वचन लइ लिहे बाटी, उनके मांगे में सिंदूर भर दिहे बाटी, और गटई में मंगलसूत्र पहिराई दिहे बाटी। अम्मा, अब उन्हें नाई छोड़ सकित है अम्मा। नाई छोड़ सकते ना, ठीक बा, नाई छोड़ सकते, तो ई घरा छोड़ के चली जाते। ई घर छोड़ दे, हमार घर छोड़ दे। आज के बाद ना, तू जैसे तोर मेहरारू मर गई, वैसे हम मर गए ना। जा भाग के हमरे घर से निकल जा, इहे लागे निकल हमरे घर से। अरे बड़कनू, मने तोहरे तनिको शरम लाज नाई रहि गए? मने बड़की जिज्जी के मरे 2 दिन नाई भ नीक के, आ तू दूसर बियाह कइ आयो, मने तुहे इतना नाई शरम लाज रहि गए, तनिको दुख नाई भय तुहे कि हमार मोटकनी, हमार मेहरारू अभी दुइयो दिन नाई भ मरे अवसे, आ हम दूसर शादी करे जात बाटी, मने गौवा जवार वाले, पटीदार वाले काव कहिए, तू इहो नाई सोच्यो। अरे हमार ललका जिज्जी, अगर इनके इतना शरम हुआ तो का करे बियाहवा कई के अउती ना, मुँह करिया कई के आइन है। जैसे लागत है कि बड़की जिज्जी के मरे का इंतजार करत रहिन कि ए हमार मैया, कहूँ या नहीं तो नाई बड़की जिज्जी के मरुआई दिहिन है कि मरुआई का फिर दूसर ई का नाम बा एकर, पुरबहिया, पुरबहिया से बियाह कैली। सही कहत रे दखिनहिया, सही कहत है, भतार काटी, ये भतार काटी, और बड़कनू के मतिया मार लिहिस है, और बड़कनू हमरे बड़की जिज्जी के मरुआई दिहे है, यही कुल करामात हुए। तोहन चुप होई जा, चुप होई जा तोहन। हाँ, ई कुल ना बक, आओ जा, ई आज से हमरे घरे नाई रह सकत है, निकल जाते हमरे घर से। हे ललकाव दखिनहा, जवन जवन तोहरे लोग कहत हिउ ना, हम चुपचाप सुनित है, एकरे मतलब ई नाई कि मोटकनी के हम ही मरुआएन है, ठीक बाटे? हमार अम्मा पूरा घर कमवा करत रही अकेले, केहू जनी नजर नाई आवत रही, इही के नाते हम दूसर बियाह कइके आएन है, ठीक बाटे? और पुरबाहे रही एक ठू जौनी घर संभाल सकत रही मोटकनी के बाद, इही के नाते हम उनसे बियाह कइके आएन है। और तोहरे लोग ढेर ना बोलो, हम अपने मोटकनी काहे मरुआई? अरे बड़कनू, अब चाहे बुरा मानो चाहे ना मानो, समझो कि नहीं, लेकिन हमें तो लागत है, 100% लागत है कि तू ही मरुआए होबो बड़की जिज्जी के। जान लियो, मने बताओ भला, दुइयो दिन नाई भा बड़की जिज्जी के मरे, अरे एक दुई महीना होई जाए, 2 साल होई जाए, तब तू बियाह कइके आ तो समझ में आ, तू दुइये दिन नाई बीता है बड़की जिज्जी के, आ तू शादी कइके आई गयो बड़कनू। कहे तो नाई चाही ना बड़कनू, लेकिन कहि दीत बाटी, तू अपने लड़कन के का संभरबो जब खुदे वैसे बाटे हो। ते निकल जा बनवरिया हमरे घर से, ई कल मुहिया के लइके निकरी जा, इहे लागे चला जा हमरे घर से। आज से तोरे खत्ती ना, और हमरे खत्ती ते मर गए और तोरे खत्ती हम मर गए, निकल जा हमरे घर से। अरे अम्मा, ई ना कहो अम्मा, ई ना कहो अम्मा, हम कहाँ जाबे, कहाँ जाबे नई नवेली दुलहिन लइके, कहाँ जाबे अम्मा, घर से ना निकार अम्मा। कहिथन चल जा, चल जा हमरे घर से, हमरे नजरिया के समनवा से निकल जा बनवरिया, नाई तो ना बंदुकिया धरे ही हम लाग तोका दाग दियम, निकल जा हमरे घर से। ठीक बा अम्मा, ठीक बा, जाइत बाटी। 2 दिन से का हुअत बा हमरे घर में, जैसे लागत है कौनो कई के कुछ करुआई दिए हुए हमरे घरा में। लागत बाटे कौनो करुआई दिए बा। पहिले हमार मोटकनी मरी, सभी दहिजरा पूत बनवरिया दूसर बियाह कई के आई के, काव काव होई हमरे घर में। भगवान हमहू के उठाई लेतिन तो नीक रहा।